देखा नपोरत है एकदम, जौन रापटा मारम न कान खटई होइ जाए, समझ ले। बे नपोरत, 400-500 रुपया में यहाँ चोली साया नाहीं मिलता है। तब कितने के लागे? अरे चाचा, रुका, रुका, रुका। कहाँ जात है? जात है काम पे। दे नपोरत, काम पे जात है। होली आइ गया बा। हाँ, हाँ। चंदा लगत गाँव में। हाँ। समझा? हाँ। और सरकार के अच्छा अच्छा नियम आइ बाटे। हाँ। समझा? हाँ। बढ़िया नियम निकला बा एकदम चपुआ। हाँ। तू कौन वाला ऑर्डर ले चाहत है? ऑर्डर जो सस्ता रहे, 400-500 रुपया भरे मिल जाए। दे नपोरत, 400-500 रुपया में यहाँ चोली साया नाहीं मिलता है। कितने के लागे? हाँ, कम से कम से होली आई, जब चोली साया जब फराए, हाँ। समझ ले, हाँ। कपड़ा ओढ़ना मतलब मनई फराए, हाँ, जो सरकार के नियम आई बा, हाँ, अगर तू उ आधार से लेबे, जैसे होइ गया, यहाँ लिखा हुआ फिटकरी, नील पालिश, हाँ, वीट, हाँ, लड़कन के ड्रेस, मेहरारू के ड्रेस, छोट बच्चन के पिचकारी, कलर पेंट, नील पेंट, पॉलिश, बाकी एनन चीज लेबे, तो कुल मिलाए तोहें 3500 रुपया पड़े। अरे बाप रे, 3500 रुपया हम देबे तो हमार चार ठे लड़किया हन खइहीं। 3500 कहाँ में, ये इतना ये कमाए में तो 600 रुपया मिलता ही बा, वो उतारे कहीं 500 रुपया लग, का करब हम? हाँ? लड़कियों के देखे के पड़े, मेहरारुओं के देखे के पड़े। अरे हाँ? अब सुना, हमार वाला जोन ऑफर बा, ई सस्ता बाटे। हाँ, तब सस्ता वाला बताओ, तब सस्ता बा, देखा, एहमे तोहें का का मिले? हाँ। घरे में तोहें गोझिया मिले, पापड़ मिले, हाँ। लपसी मिले, हाँ। आलू दम पूड़ी मिले, हाँ। हाँ, पेट भर खाना मिले, हाँ। दू ठे चप्पल मिले। चप्पल का है? दे, चप्पल ना समझे थे? हाँ, हाँ, चप्पल तो नया लिहा है। चला, चप्पल तोहें ना मिले, ठीक बा? हाँ, चप्पल रहे दे। चप्पल रहे देते हैं। हाँ, और उथा साफ करे वाला डाई पेंट जो नहीं, ना डाई मत ले, हमार बार उहे करिया, डाई ना चाहे। उ सब हाँ, ना। दाढ़ी पकावे भले। दाढ़ी पकावा ना? हाँ। बाकी सब ठीक बा ना? हाँ, सब अंदर ठीक। पूरा पोजीशन ठीक बा? सही बा। सब सही बा? हाँ, एकदम टनाटन है? टनाटन। अब अगर हाँ, कि हम दरुओ पी थे, खम्मा। खम्मा? हाँ। खम्मा यहाँ समझ सरकार बंद कर दे बाटे। अरे, 65 वाला मिल जाए तो बहुत चले। 65 वाला? चला, उहउ लई जाए। जब देबे इतना पैसा, तो कम से कम 65 तो दारू आई है। हाँ, हाँ, सही कहत है। पिए में तबे मजा आए कि हाँ, एकदम नंबर एक बात बोलत है। हाँ। अब एकर दाम कितना बा? एकर दाम होए जौन होए, अब पढ़े चार पाँच सौ, नहीं, नहीं, नहीं। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार। हजार। अरे। एकर मतलब कितना बा? लागत हम भूल गए का यार, का लिखा बा? दूसर कुछ बताए दी, लूट ली का? नहीं, गाँव के मनई है, न लूटब। आराम से। नहीं, फंस जाए मैटर। हाँ, सुना काका, एमे लिखा 300। एकदम सस्ता माल बा। हाँ। एकदम चपुआ, रात भर ले, रात भर पिए, रात भर सोवे। 500 हम दे देबे। हाँ? चपुआ माल बा, चलो 500 दे देबे। कौनो घबराए के टेंशन मत ले। नहीं, नहीं, तो चाचा दे दे पैसा बस दिहा की। हाँ, एकदम चपुआ। हाँ, चपुआ, एकदम जौने माल हड्डी लिया, लेग पीस वाला ले आया, दारू 65 वाला पिया जाए, हाँ। जौने आवे घींचे, हाँ, रात की हो ठीक रहे, हाँ, नशा भय बा कुछ। मालो मंगाइ ले। माल? इधर कौन माल? दारू वाला? नहीं यार, पहले सुना। माल उ जौन होता नमकीन, उ तो आए नमकीन वही माल, वही माल। चिप लइया, चिप, 5 रुपया के पैकेट में मिलत है। चिप? हाँ, अरे काका चिप नहीं होता है, चिप्स होता है। हाँ, वही चिप। अरे, हम का इंग्लिश नहीं पढ़े है ना, पढ़े नहीं है, करी का? अब तू कह चिप, हम कहा जौन निमोरी डालत हिन, थोड़ा मोबाइलिया में चिप कहत है। नहीं तो उ मंगाई ली, का कहत हिन, सबसे बढ़िया रहे पैकेट वाला, वो यही का कहत हिन, अरे अच्छा नमूना बा। चना, टुटुरे। चना, चना, चना। चना? हाँ, चना रहे और या तो मूंगफली वाला चना। हाँ, चना खाओ। बढ़िया रहे। जौन गनवा नी चना खा बना रहा, पानी पिए तना रहे। हाँ, मस्त रहे। और इधर पिए खाओ न करे बात। अब 3-4 बजे काम चालू करे एक। हाँ। जौन संझा हो जाए। मुर्गा 5 किलो लग जा मुर्गा। तब लड़कवन मरे लेबक ना लमका। हाँ, हाँ, पैसवा मिले तो बताई। पिचकरिया। पिचकरिया ले तो पैसवा अउ बढ़ाई देबे, तो कहाँ से होए? हाँ? हाँ। पैसवा तो बढ़बई करे, बतावत है। अब 500 देते, तू कहबे वहाँ 3000 दे, 3000 कहाँ? 3000 दे तो चार ठे लड़के फीस जमा हो जाए हमार। सही कहत है, मगर तहार नाम का बा? हमार नाम का बा? हमार नाम तो सूबेदार नाम बा। और क्या है, गाँव में सब है, थानेदारो कहत ही, सूबेदारो कहत ही। अच्छा, रिश्तेदार है? रिश्तेदार नाम बता। हाँ। नहीं है, गाँव है कि रिश्तेदार है? का नाम बा रिश्तेदार? हमार नाम है सूबेदार। अच्छा, सूखी सब्जी? ना, सूबेदार। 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 बड़ा मोटा कलम लिखत है मर्द, बताए होता तो 2 रुपया वाला कलम ले लेवा जाते। दे न पोरा थे, चलता ही नहीं बा। न चले। सरवा छिरी, लागत छिरका ही पड़े। अरे पैसा जा लेके आओ। अरे बा, हमरे लगे वहीं गुटखा मिला रहा। हाँ, चले लगा, देखा, लिख दे है। लिख दे, लिखे। पैसा कहिया देत है? अरे, दे देबे, काल है बुध, अरे, 8 तारीख के होली बा। हाँ। अरे, 28 तारीख के पगार होए, नहीं तो 1 तारीख के पगार होइ जाए। देखा न पोरत है एकदम, जौन रापटा मारम न कान खटई होइ जाए, समझ ले। जब पैसा नाहीं रहत है तो काहे बरे नाम लिखवात है? अरे तो पैसवा तो वहाँ चलते मांग ले, वहाँ मिल जाए पैसवा। पैसवा नाहीं लेते ही ना, इकट्ठा लेब, ओने कुछ 4-6 हजार, 10 हजार होई तब की। ना अभी पैसा। इकट्ठा रोज लेब तो कतौ दारू पिए मन कहि दे, कतौ दवाई लिया मन कहि दे, कतौ जा मेहररुए के जा, हे घटावा यार, साबुन नाहीं ले, तेल ना पोरा नाहीं ले, जा लइया। ई बिना पैसा नाहीं लेत। जब कहत है पैसा नाहीं रहत है, तब काहे नपोर चाटे बरे नाम लिखवावत है में? एके बिना पैसा रखे है ना। रखे है? हाँ, एके बिना रखे है। हाँ, ठीक बा, निकला यहाँ से। अब इसमें 10 रुपया बा, लइ ले, ओके हमार लिख दे। और ओकरे बाद आओ 10 रुपया ना चले। हाँ। पूरा माल लगत है यहाँ तेरे। पूरा तो 10 रुपया तक पूरा हड़ा लेबे भाई तू हमें। हाँ, तो ठीक बा, अब हम काम पर से हमके लौटा 5 बजे, तब आए हमसे लइ ले। हाँ, हाँ, ठीक बा, हाँ। ठीक बा, नपोरत है। पैसा न कौड़ी बाटे, नपोरत है, चल देन ना, लिपस्टिक, लाली, बिट, नपोरा सब लिखवाई दे हन, दे। साला कैसा कैसा मनई मिल जाती, नाम काटा पहले नहीं समझ के। सरवा आज मूड खराब होइ गए। कुछ बतावा, गावे बैठे। आवा यहाँ, चोरी बैठी यहाँ। नहीं यार, यहीं बैठे, बैठे। चल ना, बैठी न गए, का बतावा? कहा था ये, वैसे टाइम पास होता तो होली आवत बाटे ना, कुछ चला बनवा न जाए, गोझिया सोझिया। गोझिया तो बनबई करे, कौनो अउ व्यवस्था करे, जैसे मटन सटन बनावा हो, बियर सियर, दारू सारू मंगावा हो ना। नहीं, पर ओथा होली में ना पापड़ ओपड़ छनाए, पर यार इतना पैसा नहीं बा, का होए? का होई, का आलू दूसरे चुरावा, पापड़ होई, इतने में तो व्यवस्था। हाँ यार, पर तेल तो आलू नहीं, चला दिखाए, 10-20 रुपया बाटे, 10-20 में कहाँ तेल ओल आए कि नहीं? 10-20 रुपया लेबराना करे, बहुत पैसा आ जाए वो। पहिले जमाने में 5-6 रुपया के 2-3 लीटर तेल मिले कड़ू के। अब होइ गवा बा सरवा, महंगाई होइ गवा बा। पहिले जमाने लड़के को ऐसे न, अब कैसे होइ गए? हाँ यार, तब अब का करी बतावा? का करे का? चला बनवा नवा जाई, पैसा तू लावा, मो लाई। चला, ठीक बा। चला गाँव में चंदा मांग ले। नाही, चंदा काहे मांग ले? मुर्गा उर्गा ना बने रहा है। तब का बनल बा? चला, कौनो मिले देखी, मिली ही त कहा, "अरे यार, चला चंदा मांगा जा जाई, वही बनवा ना जाई।" चला, कहा थे, के सब खोज उज करा जवा जाई। का खोज करबा? हाँ, एक दिमाग आई बाबा। का दिमाग? एक ही बम्बा रहे ने, वही बम्बा में रगना नाई देवा जवा जाए। तब वो मिला है, कहे, "का करत हो? तू लोग करे संती आए ना, जना ओता चौधरी को बुलाए, चौधरी चूना लगावा जवा जाए।" चूना में कत्थो लगाई दिए ना, चले हाँ, साथे। कत्था, हाँ, कत्था लगे चली? मस्त। चली बनवा जवा जवा जाए। तब होली के बरे मस्त व्यवस्था हो जाए ना। और ओता जोन रगनवा ना आऊ ना, उ वाला निकले का लाल लाल जूस। चला उ चूहे। चूहे ना, धड़ाधड़ फेंके। हाँ, चल आओ, चली। पहले चूना लगा देवा जाए। भैया, जो लास्ट में बोला, तू बोल दा। कितना बोला थी? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइक। लाइक दे, लाइक, लाइक। लाइक। भैया, तू बोल दे, जो अंतिमियम बोला थी। टेंट द टेंट। टेंट नहीं बे, कमेंट द कमेंट। Comment the comment. हाँ, कमेंट। भैया, अंतिमियम दिन बोला थी, बोल दे। अंतिमियम का बोला थी? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत क्राइम the crime, crime कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।